दोस्तों, मैं हूं जान निसार और आप देख रहे हैं जान निसार पोएट्री पर अवधी कविताएं। तो दोस्तों, आज मैं लेकर आया हूं हास्य व्यंग से भरपूर मनोरंजन वाली एक कविता, जिसमें एक व्यक्ति बिना बुलाए शादी में जाता है और वहाँ खाते समय पकड़ जाता है। तो आगे फिर क्या होता है, जानने के लिए आप लोग पूरी कविता सुनें। तो बिना देर किए चलिए शुरू करते हैं। एक दिन भइया रात मा हम पहुँचेन एक बरात मा, एक दिन भइया रात मा हम पहुँचेन एक बरात मा। अब तूसे सबसे का बताई, कौन कौन चीज हम पहिले खाई। पिए का जैसे आवा, सबसे पहिले हम हाथ बढ़ावा, और मिठाई के डब्बा जैसे पायन, सबसे पहिले ऊका खायन। ऊके बाद पिया हम पानी। अब आगे के सुनो कहानी। एक डब्बा मा मजा ना आवा, दूसरे डब्बा के जुगाड़ हम लगावा। भाग के जुरते पीछे पहुँचेन, देख जगह अच्छे से बैठेन। सोची कि ऊ पहचान न पावे, दोसर कौनो मिठाई लेके आवे। और किस्मत हमार खराब रही, अब तूसे सबसे का कही। वही आदमी मिठाई लेके आइ गवा, ऊ हमका पीछे बैठे पाइ गवा। और हमहूँ हिम्मत नाय हारेन, मूड़ नीचे कैलीन और हाथ आगे बढ़ायन। अब हमहूँ हिम्मत नाय हारेन, मूड़ कैलीन नीचे और आगे हाथ बढ़ायन। ऊ भइया हाथ हमार टार दिहिस और हमका ऊ बहुत जोर से फटकार दिहिस। कहिस कि 100 मनई कहे रहे बरात, कहिस कि 100 मनई कहे रहे बरात, और तू 150 आदमी आए हो, एक डब्बा पहिलेन धमक लिहो, दूसरे खत्तिर फिर हाथ बढ़ाए हो, दूसरे खत्तिर फिर हाथ बढ़ाए हो। हम भइया ऊके बात के बुरा नाहीं मानेन, उठेन चुप्पे चाट वाले ठिर भागि आयन। अभी चाट वाला भइया ठेला अपन सत्तावत रहा और कीका कीका कौन सामान देक है नौकरन का अपने समझावत रहा। हम कहा कि भइया तनी यहर आओ और तनिक पानी के बतासा हमें खवाओ। हम कहा कि भइया तनी यहर आओ और जल्दी से पानी के बतासा हमें खवाओ। ओके बाद टिकिया लगाओ, फिर दही बड़ा हमें खवाओ। ओके बाद चाउमीन लाओ और बढ़ जाई भीड़, तू तनिको न देर लगाओ। ऊ कहिस चल दूर हट, ठेला वाला हमसे कहे चल दूर हट, ई बरातिन खातिर आवा है, कोई दूसरे का देक नाई है, घर वालेन से सख्त हिदायत हम पावा है, घर वालेन से सख्त हिदायत हम पावा है। हम कहा कि हम होई बराती, हमरे ऊपर विश्वास करो, और बहुत देर से लिहे हन हम दोना, बतुआओ ना बतासा, ईमा जल्दी से तू धरो। ऊ कहिस ज्यादा होशियार ना बनो, हम तूका ठीक से जानित है। ठेला वाला कहिस कि ज्यादा होशियार ना बनो, हम तूका ठीक से जानित है। कलिहो आए रहो तू हमरे ठेला पे, यहाँ हम तूका पहचानित है। और कहिस चले जाओ चुप्पे ई ठिर से, कहिस चले जाओ चुप्पे ई ठिर से, नहीं तो हम हल्ला मचाए देब। और सब बराती मा घुसर घुसर के खात हो तू, घर वालेन से अब्बे बताए देब, घर वालेन से अब्बे बताए देब। अब पोल हमार खुल गए, बस चुप्पे हम चले आयन। अब पोल हमार खुल गए भइया, हम उ ठिर से चुप्पे चले आयन और भाग के पहुँचेन दूसरे बरात मा, यहाँ हुआँ पेट भर खाना खायन। भाग के पहुँचेन दूसरे बरात मा, तब हुआँ पेट भर खाना खायन। तब से भइया होइ गए हन होशियार, जो कौनो बरात मा जाइत है और नाय भूलित है बदले कपड़ा लत्ता और मुँह मा मास्क लगाइत है, और मुँह मा मास्क लगाइत है। और तुहूँ लोग जो कौनो बराती मइहाँ, तुहूँ लोग भइया जो कौनो बराती मा बिना बुलाए जायो, जौन मिली ऊ खाए लिहो, फिर धीरे से भाग आयो, जौन मिली ऊ खाए लिहो, फिर धीरे से भाग आयो। तो दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है, तो आज ही जान निसार पोएट्री चैनल को सब्सक्राइब कर लें। इस पे मिलती हैं आपको अवधी में नई नई कविताएं। तो दोस्तों, अगली मुलाकात होगी किसी अगली कविता के साथ।